अरे नाहीं भैया, नाहीं ना, बम्बई जाए रहते, देखी, एकदम पैसा चाप के कमा के लाई। भैया, भैया, कहाँ जात हुआ हो? नाहीं, नाहीं, नाहीं। नाहीं, नाहीं, हाँ, हाँ, अरे, महीना के, अरे, हाँ, हाँ, वही नरेगा वाला नौकरिया हो। हाँ, महीना के 25,000 रुपया महीना हो। हाँ, ये दुनो मिला हुआ लतखोरवा न मन्नू के संगे। का भैया? ठीक है, ठीक है, प्रणाम। कहाँ जात बा भैया? जात ला भैया बम्बई कमाए, का बा, चलबा तू? नाहीं भैया, देखत बा घर गृहस्थी उस्ती देखे के पड़ाला हम। ए भैया, देखा, ई घर गृहस्थी के चक्कर में पड़बा तो गोबर छाप रह जइबा। हमनो देखा पढ़ल रही, लेकिन हमने वहाँ से निकलल गल। का हो? हाँ भैया। तो हम तो कहती चला बम्बई, तो हमने सतमा। का करी यार? भैया, नरेगा वाला नौकरी एकदम नंबर 1 के आलो तनख्वाह। सुनत हुआ, स्टार्टिंग सैलरी जानेला कितना? 25,000 रुपया महीना के। और रूम कमरा भी देई और खियाए पिए के भी वही में देई। वही में। जाए तो सोचत ही भाई, बोलू का करे ये। घर और दुआर और घर का परेशानी से देख के ना जाए के मन करत, का बताई? भैया, यही परेशानी हमन लोग रहा, लेकिन का करबा, हमन वहाँ से निकलल गए घर आई में से। हाँ। देखा भैया, ई का बोले ला ओके, नैया जब डूब जाला पानी के अंदर ने, तो ओके निकाले भी देख के मछुआरा चाहला, और मछुआरा हो नहीं, मछुआरा मतलब पैसा, जैसे तू घर गृहस्थी ऐसे पड़ जात बा लेके। हाँ भाई, सही। तो भैया, ई कुल के चक्कर में मत रहा तू। अगर ई कुल के चक्कर में रहिबा, त जिंदगी अपन लोड़े लगा लेबा। तब का? जाहिर सी बात है भैया। 6 महीना बाद 30,000 हो जाई। 30,000 रुपया हो जाई। 1,000 रुपया और ना पड़ी बोनसवा। हाँ, 31,000 रुपया। 31,000 रुपया। बोनस भी मिली। भाई, हमरो तो जाए के मन ए भैया, ए घर के टेंशन छोड़ा यार, चला हमने के संगे आवा, चला बम्बई तो चला। चला, चला जा। हाँ भैया। जा, जा, चला, कपड़ा ले ला। अरे माई अकेले पड़ जाई घरे ना, बात ई है। त अकेले पड़ जाई तो मेहररुआ काम ना करत का? नहीं, हम मेहरारू छोड़ के नहीं जाई। ए, मेहरारू नहीं है। और ला गोरकी मेहरारू, ऐसे ही मुंह कटवाइए कुल। गोरका मेहरारू छोड़ के ना जीवा सरऊ वाले। गोरका मेहरारू के चक्कर में पड़बा, ऐसे ही मुंह करिया करवाइबा। करिया करवाई लेंगे ना सरऊ वाले। हमने के देखा एका मेहरारू करिया यो एकदम, हमार तो तनी सफी यो। और एकर मेहरारू लंगड़ी भी यो और एके गणिये ना करे। थोड़ा ज्यादा हम कहानी है। थोड़ा ज्यादा हम चला दी कैंट टेम्पू चलाई। टेम्पुआ तो कहाँ गल? वही। लाइसेंस चाही बनावे दा, पैसा वैसा हो? हाँ। 5,000 का लाइसेंस लगला बनवाई, समझला? और हेलमेट अलग? हाँ, हेलमेट का अलग। हेलमेट का लगेला? 10,000 का लगेला ना? अरे हुआ। 10,000 का गैया बेचे भैया। हाँ। 3,000 भैया, तो यार गैया बेचबा, घरो बेच देबा ने, तबो तो आज दिन न बदली। हाँ। हम तो कहते ला भैया, हमने के संगे चला बम्बई, नंबर 1 का पैसा कमाई जाए। पैसा एक नंबर के पैसा। पैसा, पैसा, मर्दवा दिनों रात पैसा। चला जाए दत्त लोग जा भैया। खइबो करबा पैसा खइबा, पीबो करबा पैसा पीबा। हम बनारस में रह के कमा ले। का कमाइबा मर्दवा? कमवा कमन ची करबा? जवन कमात हुआ देखत ही हम तो आज। ऑटो ऑटो चलाई। अरे मर्दवा, इतना तेज चालान कुन काटत है ना। एक कर दे चलान में, पैसा के था लगा दे। चलानवा काट के गणिया तो ले लिए रिमांड में। यही से ना घर के ये जात पड़िया बेचे। हाँ, पड़िया बेच के हम नौ बेचले रहली भैया, बर्बाद हो गई। लेकिन अब हमने के काम एक आइगल नौकरी नरेगा वाला, अब हमने एक नंबर के जाए बम्बई में पैसा कमाई। पैसा कमाई और दिनों रात पैसा छापब। जाइब, उधर जाइब, अपने से कपड़ा कचारे के पड़ी, अपने से खाना बनावे के पड़ी। इतना न करवाई बा, यहाँ मेहरारू के गांड धो ले तू चलत हो, वो कपड़ा न कचर बा। ऐसे बढ़िया अपने घरे रहा, आराम से दू रोटी कम्मा खाई, आराम से सुख से जियब। जा तो भैया, नन्हे एकदम देहाती के देहाती हूँ। ई ला जय सरवा। सुख से जियब, पेवर देहाती हो। ऐसे बढ़िया हमने बम्बई में चलब, और जब जौने समय हमने पैसा कमा हम देखत ही तो। ए मुररिया, साथ रहो। ए सोन भैया। देहाती खच्चड़ है सरवा। सुना, जौने समय हमने पैसा कमाए के लाइब ने, यही गौवा में निकालब दू दू इंटे फॉर्च्यूनर गाड़ी, तब ई सरवा पछताई। तब ई कही का समूह गए, जाए के नरेगा वाले में काम कैले होई। हाँ, दू दू ठे फॉर्च्यूनर चलवाई। ब्याजी पे पैसा हटाई 50,000, चलो एक ठेला खरीदब, चलो बेलवा बाबा में दुकान खोलब। चल बेटा, दुकान खोलत खोला वही में तो खोला जाए, ठीक हो? कोनो कुछ उखाड़ न पैबे। तीन चार, अरे, एक आध 2,000 रुपया आई रोज का, तो नने से अच्छा पैसा कमाई। चल ठीक हो, ठीक हो। तो नने, जो। चल ठीक हो, छोड़ जाते, हमने जाते बम्बई। जो तो नने। चल, अगर कहियो याद हो आए तो बता लिए। हाँ, फोन कर लिए। फोन कर दे। फोन करब। नंबर ले ले बेटा। चल ठीक है, जा। हाँ। भैया आवत ले, टेम्पू धरे दिला। आवत ही, आवत ही, टेम्पू पकड़, पकड़। टिकटवा निकलो, टिकटवा निकलो, ले हुआ ने। सही से जाए, सही से। ठीक हो, ठीक हो, आ गेली। ए, चल, चल, मर्दे, गाड़ी छूट, गाड़ी छूट, चल, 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 आओ, चल। कोनो दिक्कत होई तो बताए। का दिक्कत होई करू वाले तू?